देखत हो बहिनी, सुबेरवा हमार कुल लड़के दूनो कोहे, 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 कोहे कइ के सोर मचाए रहिन। यस इन्हन का तबियत खराब रहा और हम्मे लाग ना कि इन्हन का टोना वोना लाग ग बहिनी, लेकिन टोना वोना नाई रहा। अरे उ तो ललकवा कहे लागी कि के जाने इन्हन का ठंडी उंडी तो नाई लाग है। ओकरे बाद में बहिनी गएन डॉक्टर वाक्टर के लगे और देखाएन, तब जाके एहजुन हमार लड़के कुल ठीक हइन, नाई तो सुबेरवे से बहुत कुल परेशान रहिन, बहुते परेशान रहिन। एक मिला क सुताई दिए हन, एक्के मिला अब जागत बा, चली वहू क सुताई दी। अबही खेलत बा, बेचारे रोत रोत थक गइन। अब बहिनी तेल बनाएन हम, करू के मिलाए के ओम्हे जवाइन वाइन डाल के बढ़िया से बनाएन, तरुई अरुई में कुल लगाएन, जाए के तब अभी ये कुल खेलत खाइन, सोइन, एक मिला सोन गए, एक मिला अभी जागत, अब सुताई दी था ऊ के। सही में हमारी जीजी लड़कन कतना तबियत खराब होइ गए रहा दादा। या हमारी जीजी ठंडी चलत है, लड़कन बच्चन के बचाए के रखो वतने ठीक बाटे हमारी जीजी। तनको ऊंच नीच पड़त है तो लइका भगही के पड़त है, चुपाए उपाए नामे नाई लेती, लड़के बताए थोड़ी ना पावत हिन। एक ठो मनई बताए ले जइहे कि हमरे काव भा है, लड़के थोड़ी ना बोल पइहे कि हमरे काव भा है। हाँ बहिनी दखिनहा, सहिए कहत हिउ तू। अब से काम भले नाई करब, लेकिन लड़कन के सबसे पहिले ध्यान में रखब। लड़कन के कुछ होए ना पावे, भले काम दुइ चार काम पिछड़ी जाए तो का बे, लड़कन के सहेज के रखब, संभाल के रखब, सुताई दियब बढ़िया से, ओकरे बाद में तब काम काज करब। हाँ हमारी जीजी, तब का, लड़के सबसे पहिले, काम काज चाहे हुए चाहे ना हुए, लड़कन का ध्यान रखो हमारी जीजी, हमार तो यह कहना है और कुछु नाई। ए बड़की जीजी, तहार नंदिया चली गई का? हम्मे तो नाई देखाए पड़त ही आजकल। चली गई का जे जयपुर से आए रही? नाही हो दखिनहा बहिनी, वनही तो आजकल हमार हंडी पुंडी कुल संभारे हई। अरे वह चली गई होती तो लड़कवन का कैसे सहेज पौतन? बहिनी बड़ा काम करत ही बेचारो, घर ही में बाटी, चौका बेलना माजब धोइब सैतब, कपड़ा लत्ता हियन तियन कुल देखत ही। जब से आई ही जयपुर से बड़ी मेहनती बहिनी ही, बड़ी मेहनती, बड़ा काम करत ही। जब से आई ही बड़े काम करत ही। तनी हमहू के मिलाई दियो, बड़ा दिन होइ गए, तनी हमहू मिल ली नंदरानी से। कहाँ ही आखिर? ए जयपुर वाली बहिनी, जयपुर वाली बहिनी, अरे आओ तनी, तहार दखिनहा चाची तहसे मिलिहैं, आओ। का हुआ? का बोलाई हो? का बार बार कचुआए रहत हो हमेशा? जब से आए हन जयपुर से, मारिउ कच्चा कई के धई दियो। हम तो अपने आए के पछताइत है, ऐस पछताइत है, ऐस पछताइत है कि हमार धरत उठावत नाहीं बनत है। एक तो हमार टिकट नाहीं मिलत है कि कब भाग जाई यहाँ से। जब देखो तब हुआ लड़िका, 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 लड़िका। आ हमें भिड़ाई दिए कामे में। हम करी कतना मरी, अपना सिर्फ हुआ लड़िका दिन भर खेलइहैं, हम नाहीं कइ पाइब, समझू कि नाहीं तोहार काम धाम। काम धाम करत करत कचाई गइनी एकदम से। एक तो मर्द है, फोने से बतुआत नाहीं है कि जाए तू वहीं बैठी ही हो। अब हम यहाँ कामे में डूबी हन, हम का करी? अब्बे टिकट निकल जाए तो अब्बे भाग जाई हम। जाओ जाए के माजो धुओ घर में। भाभी, हम नाहीं कइ पाइब कुछु, हमरे बस की बात नाहीं बाटे काम धाम करे में। हमार जीव एकदम नाहीं लागत है। एक तो हमार मर्द नाहीं बाटे, बेचारा हम्मे खत्ती तड़पत है, आ हम्मे काम करवावत ही लायक नौकरानिन बनाए ही। नौकरानिन होई तहार भौजी, 1 रुपया दे देबू का हम्मे काम करवाए के? या हमार बहिनी, ऐसन काहे कहत हू दादा? अरे बड़की जीजी, दोनों लड़कन का तबीयत खराब रहा तो दो चार काम तू अगर कई लेत हू तो ऐसे बोले के चाही अपने बड़की भौजी का दादा। ई मेर तो नाई नंद होए के चाही। अभी तोहार इतना बड़ी बड़ी वाली बड़वड़की करत रही बड़की जीजी, कहत रही हमार नंदिया पूरा थामे ही हमार लावर पावर। आ तू आए कहत हू हम कचाए गन काम धाम करत करत दादा। कवन मेर का तू कचाए गए? अपने ससुररिया कैसे करत रहू तब? कैसे सबके करत धरत रहू, खवावत बनावत रहू, माजत धोवत रहू तब? हे चाची, तू हमरे सबके मामला में ना फंसो ना, तब्बे अच्छा। ना बे पकड़ झोंटवा ही गनगनाए मारब तुहा, बहुत कच्चा होइ गया है हमारे जीव, बहुत हमार गुस्सा लाग बाटे, हमार मूड़ी पे सवार बाय गुस्सा। जो अगर गुस्सा देवाए दियो ना, तो नोच लियब हुआ नकिया मुँह, जौन टपर टपर बोलत बाटे, बहुत गुस्सा लाग बाटे। अरे हमार जीजी दादा, मने तू यतनी भतरासी हो, तू भाग काहे नाहीं जाती हो आज? काहे इतना चाची के अपने भला बुरा कहती हो? कवन काम कइ दियो आज? ये तो सिर्फ करे हो, रोज तो हम करते रहन। आज हमार बेटवा बीमार होइ गए, तो तू दू चार काम कइ लिहू, तो तहार मर्द के याद आवे लाग, तहार नानी महतारी कुल याद आवे लागी। आए, आज तू कइ लिहू तो यतनी तू सुकुवारी हू, फूलमती यस बनी है। अतने जो याद आवत हुए ना, तो जाओ, चली जाओ, जाओ। कुछ बुक कइ लियो गाड़ी मोटर, चली जाओ। कौनो जरूरी नाहीं है कि ट्रेन में जाबो तब्बे जाबो, समझू कि नाहीं? हमरे दुई परानी रहा, माँ दुई लड़के रहिए, कैसो बनाए खाए लियब, समझू कि नाहीं? लेकिन भला बुरा ना कहो यहाँ हमरे घरे आए का। हम्मे बहुत गुस्सा लागत है, बहुत गुस्सा लागत है। जैसे तोहरे गुस्सा है, तैसे हमरे गुस्सा है। नंद यस नंद रहो, करे क हो तो करो, ना करे क हो तो जाए बैठ के किनारे खाओ बैठ के, हमसे ना मतलब रखो। कहाँ हम तहसे मतलब रखित है, और हम ना रखे चाहित है, समझू कि नाई? मने सुबेरवे से देखित है, चंदा मामा आ जा, दूध मलाई खा जा, बाबू मार सोने क छड़ी, जाए ससुररिया मांगे घड़ी। अरे मने हम लोरी सुनत सुनत कचाए गएन, बाप रे बाप। एठू जैसे तोहरे एठू लड़िका बीमार है और केहू है नाई, इतना परेशान, इतना परेशान कइ डारिउ हम्मे तू चार दिना में, मारी चार जहन्नम बनाई दिउ हमार। चार दिन नाई रहा हमार, हमार एकदम नरक के चार दिन बीता बाटे। यस काम करायु, यस काम करायु कि हमही जानित है। हथवा हथवा पूरा हमार इम बर्बाद होइगा, माजत सैतत सैतत। अरे दादा रे दादा, इनका हथवे बर्बाद होइगा। एक जून माज लीहिन त इनका हथवे बर्बाद होइगा। कहाँ चार दिन से तोसे काम करवाए थे? कहाँ चार दिन से काम कराई थे, बता? बोल नाई पाई थे, ई मेर हमार ते हार्ट फेल करावत है, भतार काटी, हैं? बता। चार दिन से माजे, आजे तो माजे है रे झुट्ठी निया, दखिनवा के सामने हमें बेइज्जत करत है, मने हम काम नाई करी थे, हमार घर दुआर हियन तेन, मने हम कमवे नाई करी थे, बताओ। लड़को का बीमार होई गए, हम उड़ावे लागी। आज नाई करन तो जैसे लागत रोज नाई करत रहन। रोज करत रही, मने चार दिन से हम आए ना, हम ही करी थे, अब कहा थी रोज करत रही। देखा तू चाची, देखा तू, अरे तू आई ना, ना तो झूठ बोला थी भौजी। अरे आज हमार टिकट निकल जाए तो अब्बे कब्बे यहाँ से निकल जाई। हम इनन के मुँह नाई देखा चाहित है। ई मेर हमरे साथे करम कर डारिन। अट्ठू बातिन कि चलो हमार नंदी नंदा है, उन्हें नीक नीक बनाए खवाओ, पहिराओ, ओढ़ाओ, जौन अच्छा अच्छा पाओ। मेर मेर के नीक नीक बनाए बनाए जौन पाओ तौन खवाए, पहिराए, ओढ़ाए दियो। अइया आई हमसे तब से काम करवाओ थई। हम जैसे काम करे आई नौकर हुई इनके घर का। अरे ते धस के ओराए जाबे रे झुट्ठिनिया, अगर जो झूठ बोलबे ते। हाय रे हमार बहिनी, तू तो जिज्जी कहत रही हमार नंदिया बड़ी सीधी सादी ही। हाय मोरी मैया, ने ऐसन तो नाई करे के चाही दादा। कौन मेर के नंद ही दुख सुख में नाई कामे आवत ही, कि तो लाए रही पटरवे बड़ा बड़ा, और कि तो अब काम काज करे के दाई जीव लुकवाए के भागत ही। अब्बे टिकट निकल जाए तो अब्बे भाग जइहैं। कौन मेर का है बपई? अरे दखनहिया, ते नाई जानत है, ते नाई जानत है एकर कारनामा। हम आज तक रहेन एकरे सथवा, हम जानित है। अरे ई चार समाज देख ली ना, त बड़ी बड़ी फेंकी, बड़ा बड़ा चीज लाए लाए दी। अब दुई चार काम पड़ी जाए मूड़ी में ना, त उहे कहा है ना कि कहे नाई चाही, उहे कसर निकल जाई इनका। अरे काम चोर हुए, काम चोरनी, एको काम ना करे के पड़े, बना बना सिर्फ लीले के पावे बस। भौजी ज्यादा ना बोलो ना, झोटा उखाड़ लिया बब्बा है। हमार झोटा उखड़बे त उखाड़ के दिया, उखाड़ के दिया, ते आज तो झोटा नाई बची तब। तही का आवाज जनबी कि कैसे पाला पड़ी गए। हाँ, हाँ, पलाए हइये है दहिया, भैया लाए लाए लिलाए हइये है। आज 40-45 साल से दहिया एकदम मोटान बाटे, चरबोदक चाँड़ बनबे करी हियो, त का करबू? मरबे पिटबे करबू नंदी नंदा के, और का तू कई पैबू? और तोहरे का औते है? अपने तो भतारी काटी, अपने तो कहे है रे, अपने तो कहे झोटा उखाड़ लियब, तब तो बोले है ने। चली जाओ आज, आज निकल जाओ हमरे घर से बस। इहे तोहार शुक्र गुजारिश करो कि हम छोड़ दीत है, नाई तो यक करम नाई तोहार छोड़तेन। पड़ जाती हूँ नंदी नंदा, नाई दूसर के हुअत ना तब बतौतेन तू है। ऊपर के चाट हमरे ऊपर चपेटत हिउ तू, बड़ी आयु, बड़ी नीक हिउ तू। नाई तो तू बड़ी नीक है, बहुत नीक है, देखी थे चार दिन से। हम नीक होई चाहे बेकार होई, ना हमरे घर में तोका रहे खा, ना खाए खा, ना बनावे खा, और जाते अपने भतारे के लगे। तोर भतार बहुत तोका मोहात है ना, तोका बहुत याद आवत है ना, त ते जा भतारे के लगे, जा, आजे जा। हाँ, जाओ, जाओ, जाओ भतारे के लगे, जाओ। गलत कही था दखिनहा, जब तुहें इतना याद आवत है, इतना तुहें काम काज करत इतना दिक्कत पड़त है, बहिनी हम कौन कसम खाई ली, सिर्फ सुबेरे के बर्तन भर माजी नहीं, लड़का गाँव रोवे लागिन, कुल टोना वोना लाग गए रहा कि ठंडी अंडी लाग गए रहा, भगवान जाने, एक जून मारी माजी नहीं, और मारिन पूरा करकच मचाए के धई दीन ही। ये हमारी जीजी सहिए कहत हुआ, वो वही एक एक से ऐसे मिल जाथिन, ऐसे मिल जाथिन हमारी जीजी कि धरत उठावत नाय बनत है, ना भगावत बनत है, ना राखत बनत है। तो फिर बोलियो, फिर बोलियो तू, तो फिर बोलियो, आई था, आई था, रुक जा तू, आई था। अरे मोरे दैया भाग रे, दखिनहिया ने मार डाली आज हम्मे तो। अरे दखिनहा तू रुको, कुछ नाई हुई, डराओ ना। अरे आज हम 40 साल से एका जानी थे, कुछ नाई कह पाई, समझू कि नाई? हम आजे क आजे जाई थे, आजे क आजे। हम तोरे साथे नाई रह पाइब रे भौजी, भौजियवा। हाँ जा, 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 के रोके है तोका, जा, जा। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद। और हाँ, भूलिएगा मत, दूसरों को शेयर भी कर दीजिएगा। Okay, bye bye, take care.